आज हमें बहुत तेज से भूख लगी रही, सोचे कुछ जल्दी बनाए ली। रखा रहन सेवई, हम कहे चला यही तल ली। कुछ सामान घरे में रहन, उहे हम लइ लीन। 1 कप सेवई, दुई ठी गाजर घिस लीन, प्याज एक ठी काट लीन, एक टमाटर, कड़ी पत्ता, हरी मिर्च, तनिक राई लइ लीन, तेल गरम कइ लीन। तेल गरम करे के बाद ओमा राई डाल दीन, चटक जाए दीन राई का। फिर हम एमा प्याज, हरी मिर्च और कड़ी पत्ता डाल दीन, एका अच्छे से भून लीन, ओमा गाजर डाल दीन। आपके पास जौन सब्जी हो सब डाल दें, टमाटर डाल दीन, अच्छी तरह मिला लीन, थोड़ा सा कुक कर लीन आधा, टमाटर का एकदम गल जाए दीन और नमक डाल दीन ऊपर से। फिर एका अच्छी तरह चलाए लीन। अब एमा हम सेवई डाल देहे, सेवई डाले के बाद अच्छी तरह भून लेहे, भूने के बाद 1.5 कटोरी पानी डाल दे, 1 कटोरी सेवई, 1.5 कटोरी पानी। बस हमार सेवई नमकीन वाली रेडी है। ऊपर से धनिया पत्ता डाल दीन और नींबू गार दीन एक ठी। तैयार है हमार हेल्दी हेल्दी नाश्ता। अगर आपो खाए को जल्दी बनावें और चैनल सब्सक्राइब कर लें।